फिर काहे चौंका था बिना फालतू का? काहे चिल्लात है इतना? आगे बैठा बाटे, गरमाबा का? आराम से बैठा रहा, ठीक से बैठा। कल से इनका पीछे बैठा है। कल से इनका पीछे बैठा है। कैसे पीछे आज बैठा हियाँ बैठ जाबे बे। पढ़ाई आवत नहीं, आज बैठ। तो का कुछ नहीं होता। ठीक है। साड़ी बाड़ी में पढ़बे बस। Good morning sir. Good morning बच्चों। तो बच्चों, आज क्या पढ़ोगे? इंग्लिश। इंग्लिश? इंग्लिश तो यार हम कहबे नहीं करते। कोई बात नहीं, कोई बात नहीं बच्चों, इंग्लिश बड़ा खतरनाक पढ़ाते हैं हम। इंग्लिश हमने अमेरिका के प्रधानमंत्री को भी पढ़ाया है, अभी आपको हम इंग्लिश पढ़ाते हैं। तो अमेरिका में तो राष्ट्रपति होते, गुरु जी कहा तो प्रधानमंत्री पढ़ाए रहे, बाकी पूछा रहा था गुरु जी कुछ होबे नहीं करते। कहो धीरज, कोनो दिक्कत क्या है का? जो हिमांशु से बात करता है, कौन दिक्कत है, हमसे बतावा। का सर जी, अमेरिका में तो राष्ट्रपति होतिन, प्रधानमंत्री कहाँ होतिन? यार, कुछ ज्यादा ही आवत है, तो और कोचिंग करत ही का है ना? सर जी, हमका एक क्वेश्चन पूछे के है। तो हम क्वेश्चन पूछे लगेगा? पूछो बच्चों, क्या पूछना है? सर जी, नाउन क्या होता है? नाउन, बहुत ही अच्छा क्वेश्चन है। नाउन क्या होता है? बहुत ही इजी क्वेश्चन है, बहुत इजी। नाउन बहुत आसान क्वेश्चन है, नाउन। सर जी, आसान है, बतौबो करबे, बस बोलबे करबे। ए बच्चा, रुका रहा, तनी से बतावत ही। नाऊ जानत है ना सब जने, जोन बाल काटा था, जानत है कि नहीं? जोन ओके पत्नी होत है, ऊ जानत है ना? जोन ओके धर्म पत्नी होत है, ओका कहत ही नाउन, और जोन पति होत है, ओका कहत ही नाऊ। समझ में आए? केहू पूछे तो नाउन बताए देबे ना? हाँ। सर जी, का बताओ? का धीरज, वो वाले कोचिंग में सर जी कुछ दूसर बतावत रहे, और सर जी कुछ दूसर बतावत रहे, पूछा सर जी से। हाँ यार, वो वाले सर जी दूसर पढ़ावत रहे, दूसर पढ़ा, समझ नहीं आवत। पूछा आवत, पूछा जात ही। सर जी सही है? अरे, शक करता है हम पे? जितना अंग्रेज है, जोन अंग्रेजी बोलत ही ना, उनका सबका हम ही अंग्रेजी बोले सिखाए हैं। गुरु जी, एक सवाल है। तू तो शांत ही रहा, 2 महीने से तहार फीस नहीं आया, एको सवाल पूछे ना, बैठा रहा चुपचाप। अब फीस ना जमा करा, हमका कुछ ना बताइए। रुका रहा गुरु जी, कल तक आपन पूरा घरे नाव कइ देबे। सर जी, आम पका है, ओका इंग्लिश में का बोलिहैं? बच्चा, आम पका है तो जाए के तोड़ा, खाई ला, काहे इंग्लिश के पीछे इतना पड़ा है? लागत है सर जी के कुछ आवत जात नहीं। महूँ लागत बाटे, नाउन का नाम नहीं बतावत बाटे। चला दूसर कोचिंग आओ, देखा जाए। कोचिंग देखा जाए। या उधार आम का इंग्लिश चला, आवा, चली जाए।